ए बहिनी, हरिया बैठ तू काहे न? कैसन वो हरिया बैठी? जना बेटवा के माई है, वो मुड़वारी चढ़ के बैठ जाबो। बिटिया के माई, हम बिटिया के माई है, तो ही के मारे गोड़वारी बैठे बे, बैठे। बिटिया के माई हमेशा गोड़वारिये बैठे। अरे चले, बिटिया के माई भाई भाई। अब हम गोड़वारी बैठी, तू मुड़वारी चढ़ के बैठबू। हाँ, तू गोड़वारी जाई बैठ। आई हो? हाँ, तू गोड़वारी जाई बैठबू, बैठे। बैठे को बैठे, नहीं जाओ हर। चली। अरे बाप रे, पता ना कहिए जाई हूँ। जिद फान ले हैं, ये तो जिद ना फान ले भाई। बिटिया के माई है ई। चली हऊ। कहिए जाबू बहिन? कहिए जाब, कैसन कहिए जाब? 5 महीने कहे हई तोहई। अरे बाप रे भाई, 5 महीना रहबू? नहीं, अजुए चली जा भाई। खाऊ ओऊ कि नाहीं एक्को दाईं? खाए न, तब का? तब दोहरावे के टाइम होइ गए हो। हाँ, दोहरावे के टाइम होइ गए, अब संझा होता। अब हाँ बिटिया कुछ पूछे उछे बताऊ, इहे बनाऊ बिटिया। का बनवाबू आज, का खाए के मन बा तोहार? हमार बनवाई के मन बा पकौड़ी, कढ़ी। जवन कबहू न खाए होबा, उहे बनवाऊ। हाँ, उहे बनवाऊ। और तू का बनवाऊबू? तू का बनवाऊ? तू हुआ कर दे। करे त आई हो, और का? हाँ, ना, सही करे। अरे राम रे, बहुत भरा जरा रहा तोहरे ना। अम्मा, का बनाई आज? का रे, हमार पेट पिरात है, खिचड़ी बनाई ना उते। हाँ। बिन दाली के पनिया है, खिचड़ी बनाओ। तई माई तोर कुछ मन बा खाए के? हाँ बिटिया। ओकर उनका मन का है, उनकर खाए के। ए बिटिया। जौन बने सब खाए उहई। नहीं, खिचड़ी फिचड़ी हम ना खाब। खिचड़ी हमरे पनी। तो बोलता ही नहीं देत हू तू। खिचड़ी। का बोले ही ये, जौन बने बहिन वही सब खाए। नहीं ने, खिचड़ी हम ना खाब। तो एक काम करी अम्मा हो, हाँ। माई भी ने अपने अलग से बनाई देता ही कढ़ी चावल, और तोहे भी दे खिचड़ी नाई देता ही। हाँ बिटिया, पकौड़िया खूब काढ़ लिहू, काढ़ के उही में नाई दिहू। हाँ। और दहिया। सकौड़ी के खाए? ए बिटिया, ए ना खाई हम खाब। तेल लागे। ए नहीं, पानी अस खिचड़ी बनाई दिहू। हाँ, इनका झरत बा पेट। तब अम्मा का करी? खिचड़ी बनाई दे, वो छोटकी से कह बनाई दे। छोटकी कह दे बनाई दे। हमें बिटिया जिन बनाओ, हम खिचड़ी फिचड़ी खाई थी आए। आज उपवासे रहलू हो। अरे तब का? समझे उपवास है, सावन के सोमवार। बिटिया के घरे आई है तो उपवास ही कई लेबै, चली हऊ। अच्छा अम्मा, अब आई हैं जब माई, तब उनकर जौन मन कहे किसिम किसिम का रोज खाई लें, तब न याद करिहीं कि हाँ बिटिया खिया गई रहे। तब बिटिया। तो जा तुन बनवा खियावा, लेकिन हमें खिचड़ी चाहे बस। हाँ, खिचड़ी दोनों बनवा। पानी नाई दियो। जौन मन कहे तौन, तो का हमसे पूछे आई है? और नलिया चलाई दू उही में, ओथवा में, कुकरवा में। तोहर माई जवन जवन आँखी न देखे होई बिटिया, दुलहिन कुल बनाई के खियाई। हाँ, अरे राम रे, आँखी ना देखे, इतनी इतनी पकौड़ी काढ़ी काढ़ी खाए है, खियाए है, कहे। तबे तो ललात हो ना। ललात है। चले, जवन मनई आँखी देखे रहत है ना, वही कहत है, वही बतावत। हाँ, और का, सही बात है। फिर मार करे है उहे। मार किहे है। कल छोलवा पच गया का? पेट ना पिरान तोहर? अरे बड़ा बढ़िया छोलवा बनाए है, फेंक दिया वो हर, तोहर छोलवा, छोलवा खाए रहे। तब बतावा फाइनल, तू सबका बोधन करे हो, का बनाई बा, अम्मी बतावा। हम बताई दे, जौन बनवे के उहे बने। खिचड़ी? और का? रुका तब देखी। ये आई हन घरे में हमार। उ त मझलकी चली गई नैहरे, ओका भेज दिहू। अब हमहिन दुई मिली है, हमरे दुनो ऊपर हाँ, तो करा ना। जाए दे बिटिया, और माई अलग अरे माई, तोका आवत देख लिहिन ना, हाँ। तो सोचिन ओका पठाई देई। तब, आ जाए दे। काम धंधा खूब उ नगद बनौबो ना करत बिटिया, छोलवा काल बनाए रही, अक्ति त आवत रहा। मसालवा ढेर झोंक मसालवा झोंक दे रही। अब जा तोहार बिटिया बनाए ना, हाँ, हमार बिटिया तो बनौबे करे। हाँ, जा बिटिया, बनवा। बनाए? बनाए न का करे? देखो, बनाई के दे दे, परोस दे, खा लेबे। अरे देखू। मोटाई के मारा कुछ कहीं न पावत, दकाओ बनाई के दे दे। वही छोटकी से कहे, हाँ। कुछ छनछनाए। हाँ, काहे छनछनाए? दू दू चीज थोरो बने हमार पतोह। अरे राम। गर्मी में ही चले चूल्हा बार के बैठे। हाँ, आसो, आसो करा पतोह न, पतोहिए तोहार उ करही। हमार पतोह वही कह दे, हाँ। खाली खिचड़ी नाई दे। त तोहार पतोहिए तोहार न्यौछावर करही, काहे कौआनी हऊ। पतोहिया, पतोहिया कही। जा माई बिटिया बनाई के खा। हाँ, माई बिटिया बने खाबे करब। चला। मुड़वारी बैठी हैं, लजाता हूँ माई। हाँ, लजाता माई है। ला, चली जा, लजाई के, चली जा। बेटवा क माई बनत ही, हम बिटिया क माई है। ऐसे ही बैठब, ऐसे ही तोहार फाट है। चला, आई हऊ। ई बूढ़ा ना हमार बहुत आगे हैं, इन्हें नाटक करिन। हमार माई जहाँ ओकर खाए के मन कइ देस रच के पकौड़ी, हम सोचे रहे कि माई के बोलाई लेंगे, आए रोज रिकिम रिकिम के बनौबे। तहाँ न बूढ़ा के देखा जुलाब होई लग, झूठ है। अबे सबेरे कढ़ैया नाश्ता बनाए रहे, लीलिन है दुनों जनी, अचानक कहाँ जुलाब होई लग? सोचत अहिन जब हम ऐसे कहब, पतीले खिचड़ी बने, समधिन उहै खइहीं। अपने माई के फोन कइके बोलाए के, "आओ माई, दुइ चार दिन यहीं रहो, एक आध महीना फरियाई जाबे।" हमें तो लागत हमार माई यहीं से और खोड़हराई चली जाए, जवन हमार सास अहिन। ए छोटकी, अई तनी यहाँ आओ। का भा दीदी? हे छोटका हो, हाँ। अई जा तू ना, 1 किलो पियाज उठाइ लियो तू उहीं से पसेरी भर का, और काटि न तू, आवा मिलजुल काटी, दूर छूड़ी ले आऊ। और दुनो जने काट के मस्त हेतना पकौड़ी बनाई। हमार माई बहुत पकौड़ी पसंद करत है छोटका। तहार माई पकौड़ी खइहीं? और का? अब तोहरो छोटका जरि गया। और जहाँ तोहार जरा त बताऊ, निपोरिन दे, बूढ़े गई हऊ एकदम। तोहरऊ महतारी बिहान का है, हमहू त लपटिया लपटिया बनउबई। अच्छा छोटका, तोहइन सोच, अब हमार माई आई बाटई, नगद नगद न बनउब खियउब, बूढ़ा का कहिन जानत हऊ? कहत हइन हमरे जुलाब होत, पतीले खिचड़ी ना देते। खिचड़ी? और जानत हऊ दुनो समधिन के जमत नाई, आज ही बिना अपने माई के दूसरे किसिम साड़ी पहिनाए है, तब और रची रुचि कलरिया मैचई करता। सही पहिनाए हो। हाँ, नहीं दुनो जनी जवन बजनी बाजत हिन कि जैसे लागे देवरान जेठान, इतना हमार तहार न मार होए। ए दीदी हो, खिचड़ी केथा बदे बनउबू? अरे उनकरे जुलाब होत तोहरे बूढ़ा के न, कहत हइन पतीले जुलाब सुलाब नाई होता, एके बहाना है। एक्कौ दाईं देखू संडासी में जात की। नाटक करत होई। ओही सोचत हइन न कि ऐसे कहि देबै त बूढ़ऊ न पइहीं, तेल उनकर पियाज कुल बच जाए। लेकिन हम तू न चल बनाई देवा जा, आखिर हमार महतारी आए, तोहरो महतारी ही है न। हाँ दीदी, चलो बनावा। जा, पियाज लइके आ, छुरी लियावा। हाँ, नहीं त ई हमार महतरिया न, एका कहे चली जो, चली जो, कहत नाही, अब रहब रगड़ कर लिहिस। अब जा। ला। हाँ। दीदी। निकाल ला कुल पियाज एम्मा से। आज पकौड़ी बनाई खूब नीक नीक ने। ई का हो रे, पियजिया लइ आए है, त इतना दे देता है। पियाज एक झउआ 1 लीटर तेल लागे, ये तोका कहे सादे खिचड़ी ना आवे के ना? आई गया वो? आई न जइहीं। का अम्मा? का अम्मा कहत हऊ? तोहे कहे रहे खिचड़ी बनवे के ना, उहे सब खाए, समझो? तू त कहू ना, उनकर मन कहे त जा अलग से बनाई दे पकौड़ी अकौड़ी। संझा के बनाऊ, एक टाइम के सबेरे खिचड़ी ना आई दे। अच्छा अम्मा, सही सही बताऊ, तोहरे सही में जुलाब होता? हाँ, हमें खिचड़ी खाए के मन कहत। अच्छा, कई दाईं संडासे गऊ है? तू सबे देखत रहू का, कई दाईं जाई, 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 बताई जाई। एको दाईं गऊ त नाई? नहीं, तू सब देखत हऊ, दोपहर ला सोई रहो, देखत हऊ रात भर। अरे तो तोहरे जुलाब होता टाई ने। हमरे माई के थोड़ो, हम ऐसे थोड़ो जुलाब होता, हम सब बने खाब दा। नाई बनवे के बा त नाई बनवे। दीदी हो, ने खिचड़ी डाल दे, हमसे पकौड़ी बनवा जाए। देखो। बुढ़िया बड़ी हरामी बा। देखू, का किहिन है? और छोटका तू, हमार माई अनारसा लिये रही झोला में से, केथा बदे तू अनारसा लइके झटकू? जब छोटका हम तोहई कहे रहे कि तोहई एक्कौ अनारसा झटके के नाई ने, त काहे झटकू? कहाँ तारा अनारसवा ले रहे? झोलो में से निकाले नाई रहू, और उहउ खाए लेस, मझिलकी खाए के सरक गई नैहरे। तो बूढ़ा का नैहरे भेज दी ना, हमेशा खटावत आई नहीं है। जब हमार माई यहीं आइबे, त हम का ले नैहरे जाबे? बापन तू झंखा अपने के, हम आखिर हमार भाई कुल परदेस, महतारी यहीं आई गई, का ले हम नैहरे जाबे? मऊ बूढ़ी कह देते ना, मऊ भेज दे। हाँ, तू चली जाबू का? अरे तू चली जाबू छटंका माई, त हम कैसे उठ कम? जाना तू बर्तन सर्तन हम बैठी नहीं पाई, हाँफे लागी त के करे कुल? एक मिली गई तो हम जाबू। तो नहुक बोलाई लें त हमसे केतना करबई? केतना करबई? एक जनी देखो पियाज छोर के लइके भागिन। चलता ही अपने माई के लगे ना, माई से कहा, "माई रे, पियाज त लइ गइन, कुछ और खाए के मन होए त बताओ।" हाँ, दीदी। हम कहत हई उनकर पेट झरा त उनकरे जुलाब होता। तो उनकरे हम सब त ठीक है। हाँ, ललची ही तबई मजा आए। रुक, अपने माई से बतियाई। काम करा दीदी हो, ओने खिचड़ी डाले, हमसे चल पियाज डाल पकौड़ी छान ले। और का? चोरा के धर दे जाए, माई। पियजिया और बा अंदरवा? हाँ। ठीक बा, रही जो माई से बतियाई का बताई। चलते पियाज काट। दीदी गइन पियाज आने, अब आई ही तब पकौड़ी छनही। 1 किलो पियाज लेके बैठी है गइन, तो उन्हें पीना चार ठे काटी, 1 किलो लेके बैठी हैं, 1 किलो तेलो लागे। आई हईन जब से, तब से एक एक फरमाए हईन, हमार कुल खर्चे ही करवावत हईन। ई बे बहाना कह दे खिचड़ी बनवा सब खाए, वैसे तो पकौड़िए बिन नहीं आए दे झूठे, हमरऊ मन रहा खाए के। पकौड़िए बनत त हमहू खाए ले, लेकिन अब कह दे जुलाब होता है त पेट पिराता है त काऊ हमें खाए के देही उन्हन कहीं तोहार पेट पिरात रहत कैसे भाई खाए लागो, वही खिचड़ी देही, ऐसे अच्छा बनवाबे न करब। जाए दे धाई देत है घरे में। जाए दे तो बूढ़ा को वहीं घरे छोड़ दे, अगवारे पिछवारे रच के खटिया लेके बैठे हवा लागत है। उनकर तो मुँह ना देखे चाहित का करी, लेकिन मजबूर है। अबे बुढ़िया पता नहीं कब जाए। आई हैं 17 दिन के ठीके लइके, जहाँ जा तहाँ पछिया लेथिन, देह जर जात हमार। अरे बहिन, सरका ओहरिया। कहाँ यहाँ आइके बैठ जात हू? रच के आए पिछवारे, हवा लेत रहे, हवा खटिया लेत डाल के हऊ मस्त। तो हम का, उ हई का मनई, हमहू हई, हमहू हवा लेवे चाहित है। फिर चला। तू आइके मूड़े पे बैठ गया। मूड़े पे बैठ जब देखा तब तोहईं मुड़वारी न अच्छा लागत हमार मुड़वारी, यही हमार उ बात आई। देह जरे चली आवत हू और का देह जरे, ऐसे ही तोहार जरत रहे। का समधिन, का जरत सुलगत हऊ? तू का हमरे लगा आ जात हू? आए मुँहे पे जिन चढ़ा कर, अच्छा, काव काव कइ के। काव काव कइ के। जब देखा तब दिमाग खराब रहत हमार वैसे ही। जा, एक तो यहाँ आए हैं जीव छोड़ाई के, तो यूं दौड़ी आई। और जब आई हर जगह नहीं आ रहा तो बैठे के। और काहे के बैठी? हमरे मूड़े पास चढ़ के बैठ जात हू। गोड़वारी बैठी। नहीं। गोड़वारी बैठी। हमरे मूड़वा बैठ जा। हाँ, बिटिया क माई है। अरे बिटिया के माई हऊ त इतना घमंड बा, पतोहू के माई होतू त पता नहीं का होता। तब का, पतोहू के माई होइत ने तोहरे कपरवा बैठी। जानू? बेटवा के माई होतिन त अगरसने मुतती। हाँ। ए माई। का भैया? हले, पानी पियो। अरे भले लेता हूँ बिटिया पानी पिए के। का समधिन तू लेबू? ए समधिन, तोहरे त जुलाब होत बा, अब खाई लेबू त पेड़ा और जुलाब होई लागे। खाऊ जिन। खा तो हई, आँखी ना ताका जिन। अरे माई तब का? पानी पीते ते टोड़ मारत है। टोड़ मारत है बिटिया। देखत नाहीं हो, जब से आई हैं तब से देह जरत है हमार। हाँ। ऐसे ही जा। खाल मिठाई आँखी न देखे हो। आँखी? हमार बिटिया लियाई, हम त खाबई करब। खाल खाल भला चुक जा, तू आई हो बहिन, नहीं तो ना 20 दिने से वैसे भुकड़ी लागत रहा, पड़ा रहा। भला तू आई गयो, खप जाता। बार बिटिया। के पूछते न रहा, खोरवो फेंक देत है जुड़वा है बिटिया। ऊ वाला नाई है जौन बिकड़ी लागत रहा। ऊ जौन हमार माई लिया रही, ऊ वाला हवे। वो दे न्यावा ना, चुकई न्यावा, घरे में आखिर परा बा, कुकुरे बिलार खाई। दे देना ही, खाई खाई चुकई न्यावा सबेरे। कुकुर बिलार का खाई, तोर बेटवा बिटिया ना खाई? हमार बिटिया बेटवा पूछबई नहीं करता। अरे राम रे। पेड़ा लड्डू। कहाँ पावई आँखी देखे के? कहाँ से पाऊ है? उ तो कहा कहाँ से पाऊ हो? लेके आए रहू का? माई, तई इनकरे लगे जिन बैठा कर, बूढ़ा तो हो, हमरे माई लगे जिन झूठे दौड़ी आवत हिन नहीं है। हम तो बैठी रहे अकेले। अरे बिटिया, वहीं घरा में गरमात रहा। और देखा, पिछवारे खटिया नाई बैठी रह के हवा लागे, और तो आइन ही मुड़वारी बैठे। समधिन के देखा, हवा में बैठी रहिन, हमारा मन कई दिहेस बाबू रे के तरे। नगद अही समधिन, समधिन करत हिन। अब तो उ अम्मा ना झर जात हूँ हमरे माई। चुप रह तू, तू मतारी कोरी त बोलबे करबू, हम तो जहर लागत अही। अब जहाँ तू बैठी उ जगह नहीं आए रहा, आई होतिन प्रेम से बैठी होतिन, हाँ बहिन का भाई गोड़वारी, आई हमरे कपारे पे बैठ गई, देह जर गई वैसे ही हमार। अरे ले, देह तोहर ऐसे ही सुलुग जाए, हम ऐसे ही मुड़वारी बैठब। कैसे बोलत हिन? इनकर तो बोलिए ही सुन के हमें जहर लागत है। हम इतना बोलत ना रहे, इनके संगे संगे हमरा आदत खराब हो जाता। मुँह पिरवाई ना आवत हिन बोलत बोलत। ये चली जही तोहर से कसर काढ़। बा बिटिया, बहुत पियास लाग रही। माई ने, हाँ। देवरनिये कहे पियजिए काटा ता। हाँ। काटत हई। थोर के पकौड़िए तनिल तोका भरे के बनवत ही। हाँ, चला ठीक बा। हाँ। हमें पकौड़िए बनाई दिहू, और एना कुकरवा भर के खींचे, पानी नाई दिहू, वही में इतना चाउर नाई दिहू। और उहे अपन घंघोर के दे दिहू, पीही ढका, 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 हाँ, ढका। पतीले दे देब, वही में हाँ। रच के ना होए, घीव नाई देब। घीव जिन ना हुआ रे राम रे, जुलाब होए लगे और। खाली वैसे नून नाई के दिहू। और समझी, ढेर होत जुलबिया। पकौड़ी न बने त न बने, तो कह दे बस। अरे बने समधिन, काहे के? बन जाए, देखा हम का करी थे। का करबू? चल बिटिया। अरे बनाई दे ना अम्मा पकौड़ी। कह दे पकौड़ी न बने त न बने, चूल्हा न फोड़ दे तब कहू। जा फोड़ दे। पकौड़ी खाई पकौड़ी न बने बस। हाँ। पकौड़ी खाई लेही न त और 10 दिन ठीक खूंटा गाड़ लेही। यहीं जाए के नामो न लेही, समझो? ना जाब, ना जाब। जवन हम सब खाब, वही खाई। ना, ना, ही ना खाब। एक दिन एक मेहमान, दूसरा दिन बेईमान, अरे, तीसरा दिन चल खोद गोड़। हमहू मनई है कि जई दिना रहब, तई दिना इज्जत से रहे वाली है। अरे, जब बेइज्जत से ना रहे वाली है, बिटिया के यहाँ आई है। चल। जा रहा हमरे कपारे पर से, जाओ और हमें सोवे दे। सोवे दे, सोई ही। चला हो। चला तू हमरे घर, हम सोच बेड़ा अपना। हाँ, जा। हम यहीं सोब, ये जाई। छोड़ा, चल माई, आव तई हमरे संगे चल। हाँ, चल। चल तोका एसी में सोवाई। जा, एसी में सोवा। हाँ, जा। एसी में कभौ ना रही हो। हाँ, अरे राम, तू रह लो। एसी देखाए हऊ। एसी में रह ले, तोहर चलिए बे। एसी में आई हैं रहे। मारे हैं एकदम जीव बिवाले हैं। जब से आई हैं ना, दिमाग खराब कर दे हैं। जहाँ आवा तहाँ कपारे बैठ जात ही नाई के हमरे। देह सोलग जात है। घर बर्बाद करे आए हैं। पकौड़ी खइहीं, धाय बरा खइहीं, धाय फुलौरी, धाय रिकमच, एक एक के रोज फरमाइश करे रही हैं। इनकर जीव जारत हिन हमार। ए छोटका, बिछाई उछाई देई, कह दी माई के सोवा। आई जा, त एक तकिए ले आवा हमरे घरा में से। ठीक बा, ले आवत। हाँ, ले आवा। अउ अम्मा के बोलाई दी सोवई। अरे यार, अम्मा के छोड़ा, हमार माई कहाँ सोए? अउ दुनो जनी के पटबो नाई करतई। चल, अब पटत भले नाई, सोवे में थोड़ा मार करत जइहीं, जना बोले के बाटे कि मार करिहीं। अब बढ़िया से बिछाई दे है, अगर मच्छर फच्छर काटे त मच्छरदनियो लगाए देबई। ले आवा छोटका तकियवा। द। ला दे। बढ़िया से लगाई दे। अम्मा बोलाई दी? हाँ। ठीक बा। अम्मा के बोलाई दे, सोवई ना। जहाँ जा तहाँ बुढ़िया पछियाए रहत ह, जीव छूटे बाज। अच्छे से सोब त कम से कम झुम्मर के। ए समधिन रची सरकत, आई हमहू के सोवै दे। आई रच के सरकतू समधिन, का यही सकसी बाटू। तो हम आइयो तब से ही ससकई। आ कहाँ जाई, तोहरे खटिया न मचिया त कहाँ जाई? आय? सोवा, अच्छा, चुपचाप सोवा, हमें सोवे दे। हम कहा यहीं सोई जाई। अरे बहन, दिना भर झगड़ा करत हू, करा, हमें सोवे दे। अरे बहन, सरकू तू हमारे। हे, हटावा। जगह नाई, बस समधिन रच के सरक। अरे तो हे हटाउबो। काऊ हटाई? काऊ हटाई? ये भगवान। हमारे ऐसे आदत ये सोवै के समधिन। अरे ई के बना आदत हवे, हे का हटाउबो हमरे ऊपर से? कैसन हटावा, हटावा की और सरक जाई तोरे लगा। अरे समधिन। ए बहिनी, गोड़वा हटाउ तू, हे सोझे कर तू। कैसन सोझे करी? हमार सोवै के ऐसे आदत ई कवन सोवाई हो बहिन, लड़केवन के नाई सोवत हो। लड़केवन के दबा देत हो, हमार तो दिन भर करिहाँ पिराए लागे, रात भर करिहाँ पिराए लागे। अरे समधिन सोवै दे रच के, रात ही होई गई बाटे, बरबर बरबर लगाए रहत हो, का जानी कवन मनई हो। बिटिया किहाँ आई है, इतना हमार कुआदर करत हउ समधिन न कि कहै वाली बात ही ना। खराब करे हैं एकदम। दिमाग खराब। तू तो बर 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 करे आई हो, आई हो सोवै, चुपचाप सोवै देबू। ए बहिनी, ये तो धाई हर लातस खुड़ियारत हउ, धाई वो हर। हे हटावा। का? हे ई। ई वहर। एक तो अरे। ए बहिन, कायदे सोवै, सोवा हो। अरे, कायदे से का सोई? अरे, तू हमरे ऊपर गोड़वा धई देता हूँ। अरे समधिन, ऐसे ही हम सोबै करी था। अरे, दी कवन सोवाई हमें, हमरे ऊपर से गोड़ हटावा। हमारे बेटवा बिटिया होत रहे न समधिन, ऐसे ही सोवत रहेन, ऐसे ही। हाँ, ए भगवान, तो ऐसे ही बैठी उठी, ऐसे ही रही। तू तो जर जात हऊ समधिन। अरे तो हम तोहर बिटिया बेटवा थोड़ा हो, हमरे ऊपर चाप चढ़ाए हो। समधिन है, दुलरात है। अरे तो हमसे रह दुलराई। अरे समधिन। अरे बहिन, तू तो तूफान हो जात हो। हाँ। अच्छा बाबा, पकौड़ी नाई बना, खिचड़ी खाई हाल बत पकौड़ी बनत त का हाल होत है? अरे हमार बिटियो बनाए रही। हाँ, तू हमरे पेटे में चोंक देत हऊ, हम तोहरे लगे ना सोई पाउब, हटा, हम उठत ही। बिटियो हमार बनाए रही पकौड़ी, हमें देहे रही। तबे तब पकड़ाइन, पकड़ाइन बेधे, हटा। उहर हम सोब नहीं है तोहरे लगे। कहाँ जाबू? कहाँ सोवाई है भाई? खटिया न मचिया त कहाँ जाबू, बतावा? अरे जा। कहाँ जाबू? कहाँ जाबू सोवई? इमे त गन्हवाए है। गन्हवाए है। देखो, मारा पक फूटत। एस ना, पंखी ले ले गन्हवाए है, ई पकौड़ी। हटा। तू त खिचड़ी खाए है। पकौड़ी खाए खाए लागत, पकौड़ी खाओ चोरी से तबे तऊ, हटा। ऐसे ही खा। अच्छा, गोड़ उठावा, उठा, उठा यहाँ से। अरे, समधिन बैठी रहे। अरे, तू उठबो? उठ के तू बैठी रहे, हम सोई। तो जा सोवा, हमरे लगे से गोड़ ओड़ हटावा। हे समधिन, हमार कुआदर जिन किहू, बिटिया के का कुआदर, उद्गार ना करते, वो हर मौका के सोवा। बिटिया के ऐसे सोवाई, हम ना सोए हैं, हमार करिहाँ पिराए लागे। अरे समधिन, तू बैठी रहे, हम सोई। एक तो गन्हवाए हैं नहीं, बेधे बिल्कुल। पाद पाद मार कथरी में, खटिए में कुछ छेद कइने आए हैं। और जब से आए बे बुढ़िया ना, तब से हम देखत है, 3 दिन से कभौ संडासे ना आई गए। अरे समधिन, ए सुना, सुना, ए समधिन, तोहार खटियवै छेद बाटे। हटा, हम तोहरे लगे सोब ना। तोहार खटियवै छेद बाटे। जात है बिटिया के लगे। अरे राम रे, ऐसन समधिन ना देखा हम, ऐसन समधिन झटकत हइन हमई हो, आई हइन उ कहै बदे। बेटवा क माई बनत हइन, हम बिटिया क माई है, शेर रहब। चला देखी तोहार। 5 महीना बीते तब जाब। का भए रे माई, कैसन तू ना आफत करे है दुनो जने? आफत बिटिया, सोई है खटिया, हमाई ढकेल ढकेल देत हैं, ढकेल ढकेल देत हैं। तो तोका यही के कहे सोवे के? अरे हम कहा समधिन सोई है नहीं जगह बड़ी के हम अम्मा भी दे बिछाए रहे, तोका बिना वह बिछाए रहे हम। बिछाए रहो तो हम कहा वही समधिने के लगे रच के दुखा सुखा कहा। तो और एक तो तहे ऐसे सोवत है और रात भर दोई दोई मारत है। हाँ बिटिया। हम तोका जानित कैसे सोवत है, ऊपर से गन्हमाए है। ए बिटिया, पकौड़िया ढेर के दे दिए रहो, खाई लिहा त का करी, कहाँ जाई? पकौड़िया, धुने त रहू पकौड़िया, पकौड़िया। चुप रहा, ऐसे ही कहबू ना। हाँ। बादे भाई सब जान जाए। सब जान जाए, ये समधिनी के लगे यही कुल करे। अरे समधिन भुला जाई। भुला जाई। भुला जाई। आई ना जान तो समधी के बताई। हाँ, ना, समधी के बताई तो बतावन दे तू, समधी के लगे डांटी जे आबाई। अच्छा, अब तै सो, हम अम्मा के दूसरे जगह सोवाई देते हैं। तै सो आराम कर। हम आराम से सो। हाँ, सो। और उन्हें अपन गोड़ ओड़ दबावे के बताओ, देवरानी बोला दी दबावे। देवरानी एक बोला दे, अपने रचिए गोड़ ओड़ दबाई दे। गेहूं नाय है, इनका तई झुरा जाए, दइयो घाम नाय करत, रोज बदरी घेरे बाटई है, चिरैया जात रही, त उड़ी उड़ी तनी बरसी रही। का रे दुल्हनिया? का अम्मा? के कहे रहा तोरे माई के हमरे लगे सोवे के? अरे अम्मा, का अब हम आई सोई गई ते? का भवा, राती भर सोवा दो, एक तो कुढंगई सोवत हिन। लड़कवन के नैया गुठुरी मार के सोवत हिन। हाँ, अम्मा, हम जाने। गोड़ एकदम धसाई दे हमरे पेटे में, धाई हर चोकर, धाई और चोकर, रात भर परेशान कर दीन। आजुक बाद हमरे लगे जिन सोवाऊ। अरे अम्मा, उन्हें बगले बिछाए रहे, लेकिन का जाने तोहसे ज्यादा प्यार बा, काहे समधिन के लगे बड़ा प्यार बा। जब दिन में जम्बई नाहीं करत, राती में गइन हमरे लगे सोई गइन। हम कहे सोई हैं, इनके जान सोवत की सबे ना बा जाई। आजुक बाद हमरे लगे जिन सोवाऊ। बता देता है। मान तई ओनसी रची खोई जात हो ना, गोड़वा से बटोर के हमेशा ही सोवत ही। बटोर के रतिया भर चदरा एकदम लड़केवन की नाई सोवत हिन, पूरा खटिया ले लेथिन। धाई हर चौकत हन, धाई ओहर, हमार करिहाँ पिराए लग। का रे दुल्हनिया, हम तोका हरके रहे पकौड़ी सकौड़ी जिन बनाए, तबो लागत तै पकौड़ी बनाए रहे का? हाँ अम्मा, त का भव की आई देत? का भ? कुछ पूछा जिन, रात भर इतना बेसराइन बेसराइन आवत रहा कि हमार जीव फाटत रहा। कैसे हम रात बिताए 12 बजे तक, उहो 12 बजे उठ के भाग गए। एक त कुढंग सोवत हिन, ऊपर से पग फूटत रहिन। आजुक बाद हमरे लगे सोवाऊ जिन, बताए देता है, बक। अरे हाँ अम्मा, तोहे हम बतावे बिसर गए कि माई हमार दोई दाएं रतिये भर मारत है। हमरे लगे इतना दिने सोवत रही, खुदई टूटा इतना मारे, इहो के शंख बजाए। आजुक बाद तोहे न सोवबई अपने माई के लगे, मइयो ना बेइज्जती कराए देहस। अब सास हमार पूरा गाँव हाँकी अइहीं, ले तोहार माई ऐसे आए रही न ऐसे, और का पापा के न बतइहीं, समधी के सामने भइयन कर बेइज्जती है। थामे रही होतिन कुछ देरी, कन्नी का जरूरत रही गैस छोड़े के, कोने काने में कतौ जाए के मारी आवे चाहत रहत। चली, देखी का करत अहिन है। अब गन्हवाए नहीं त चली पूछी, इतना पकौड़ी का हींच ले रहू जब पचाई नाई पाऊ त? का रे हे दुल्हनिया। हाँ। एका कुछ छोड़, उनकर कपड़ा सपड़ा जिन धोवा कर। और सुन, के कहे रहा उनका पकौड़ी बनवे के? कहे रहे कल खिचड़ी ना आवे के, त के पकौड़िए बनाए के चोरी से खियाए देस? दीदी बनाए दीन है। तो दीदी बनाए के दीन है तबे तो रात भर जीव भी वाले रहन हमार। और तू सभी इतना सेवा बढ़ाए हऊ, तबे तो जाए के नामे नहीं लेता है, खूटा गाड़े हैं। का भवा अम्मा? का भवा? कुछ जिन पूछा, जीव तो बिवाए हैं, जहाँ जहाँ जाए तहाँ पछियाए लेथिन। एक तो गन्हात रहथिन, 3 दिन होइ गए नहाए, हम देखी थे कभो नहातिन नाई। और हमरे लगे जाए के रात भर सोई गइन, तोका पता बा? रात भर वहीं उड़ाए रहिन। हम का बताई, हमार जीव फाटत रहा एकदम। कैसे हम रात भर रहे, हम ही जानत हई। और एक बात बताई, उनकर कहा जिन कर, उनका मोटका करे दे, अपन उनकर त माई हईन, सेवा करबई करही, और तै कुछ जिन करा कर। ठीक बा अम्मा, उनकर सेवा ना करब। कुछ जिन करे, तै जिन खाना बनाओ, जिन बर्तन माज, जिन चूल्हा सहित, जिन लादी पोत, जिन उनकर धोती कपड़ा पछार। और जब कुल मोटका करे के परे ना, खुद उबियाई जइहीं चार दिन में, खुदे कह देही माई जो घरे अपने। सही कहत हऊ अम्मा। इनका इतना सेवा बढ़ाए रहबू तो ये जाए के नाम लेही, निक निक खाए के पाए जाही तो। अम्मा, बताई, पकौड़ी जब छनात रहा ना, गपा गप मारे जात रहे। गपा गप मारे जात रहे, तबे तो रात भर पेट फूला रहा उनकर। हमरे लगे तौने सोई गईन। बतावल एकदम जीव उबियाई गए हमार, का बताई। ये कन्नी कहिए जइहीं, 2 महीना होई गए बा, भाई कहत हन 4 महीने रहब, खूंटा गाड़े रहब। अच्छा बताओ, केहू के महतारी इतना दिन रहथिन? नहीं, महतारी रहथिन, चली जाथिन। अब वो मोटका काहे के तोका मिलाए हैं, जानता है? कि जौने हमरे माई के गांड धोवई, दिन रात सेवा करई, तो छोड़ दे, उनसे बातचीत जिन करा तब ना मोटका माई का करी, हम गाँड़ धोब त। हाँ, यही बिने तो बिचकी भाग ले है, चलाक रही, तोहरी के नाईं मुर्बुख नाई हवे। ए अम्मा। तोसे खटावत हईन, देखत हऊ दुबरान जात हऊ, इतनी पातर होत जात हऊ। ए अम्मा, उनका कहूँ भेज दे तू, जाते न अपने घरे। उनका कहाँ भेज देबै, यहीं रही, वो तो जावे के नावे न लेही। तू हमार बात मनबू, हमार पतोह हऊ, ओकर, ई बतावा। एक काम कर अम्मा, हमहू भेज दा। हाँ, ई सही कहे, तहूँ भेज दे, तब देखा कैसे करत ही न अकेले। हमहू अपने जाब। हम तो करबे न करब। यही बात सही रहे। तब अपन दिन रात गाँड़ पटके ही ना, मोटाई उनकर खूब पची। तब माई बिटिया उबियाई जइहीं खुदे, तो भाग लेइहीं। माई के जाने उनकर भाग जाई। नीक नीक खाए के मिला त रोज कहीं धाय पकौड़ी बनवा, धाय बारा बनवा, धाय। अच्छा बताओ, केकर नुकसान होता? हमरा ही ने। तोहरे नुकसान होता है तब। तोहरे मनसेधू के, हमरे बेटवा के, हमरे सबके बर्बाद होता ना। उनकर का, उनकर तो माई आए बोले फूली हईन, हैं? बिहान के तोहर माई आए त तोहर माई आवत है, दिने भर में देखत हो पानी नाहीं पियत बिटिया के, चली जात है। आज बहुत अब जल्दी चली ये निघर घट हईन, यही गजब खूंटा डाले हईन और लड़बाऊ करत हईन हमसे, लजातिन नाहीं। ए बहिन, रच के पानी गरमवाई दे तू। आई गयो पानी गरमावे बदे। हम ना गरमाब, जा अपने बिटिया से गरमावा। अम्मा हो, जा अपने बिटिया से गरमवाई ले। बिटिया हमार अबही ओलरी बाटी, सोई बाटी, रच के तू गरमाई। सोई हैं त हम का करी? सोई हैं त हम का करी? चली हम पानी गरमाई क्या? आऊ जिन तो हूँ बिटिया ही। हाँ, बिटिया है। हम तोर बिटिया नाहीं है, हम तोर बिटिया नाहीं है, हम इनकर पतोह है, समझू कि नाहीं? उनकर पतोह है, उनकर देवरान नाहीं है। नाहीं, हम नाहीं जानी, देवरान रहे, पहिले रहे, अब नाहीं है, समझू कि नाहीं? समधिन तो है रच के। हम के थबी न गरिया। का करे समधिन गरमाई ही? अरे जा गरमाई ले। अरे पेट बहुत फुला बा रच के, उ कह दे गरम। हाँ, जा तू अपने बिटियो कह दे। नहीं, नहीं, पेट फुला बा, चुप रहो, हम बतावत है। उड़द की दाल भेवाई दे तू, आज रिकमच बनवाई के दे। हाँ, बरा। बरवई बदे तो पेटवई फुला बा। जा कह दे। देखा तो कितना ललचही नहीं। खाए बिना ना पेट पिरात। माई ना ललचही है नी। हमारे माई के ऊपर तो जाओ जिन। जब हमार एक ओरी पेटौ फुला बा, एक ओरी दलियो भेवावे बिन कहता है, तनी ललची आइन। त अपने बिटिया से हरख दे, कौनो चीज। हाँ, हाँ, कह हरख दू, हम सब काफी है। हरख दे, जा। हम सब अकेले काफी है। हम सब दुनो जने परानी खाई ले, बनाई के, जा। ठीक बा। जा खाऊ नैहरे। नहीं, का तरी तरह ये टाली पीटब का? नैहरे जा। का करी, तोहाँ चली बनाई खियाई? हम अपने नैहरे चली, अभी खूंटा गाड़े रहू। जा, चली जाऊ, जा तू। हाँ, तार बिटिया दिन भर जब खटे ना, तब पता लागे। बिटियवा ना खटाई पाए, हम खटब। हाँ, जा, जा, तो बिटिया गाँड़ धोबई करबू। हाँ, ऐसे ही धो। हाँ। महतारी बिटिया के गाँड़ धोअत। तू चली जाबू, हमार माई खुदे फोन करके बोलाई ले। दाल भेवाई देबै, पीस देबै सीली पर, बरा काढ़ी काढ़ी के अपन ए भगवान, तहार पेट आई भरसाई है। जहाँ रही थे तहाँ सूंघत सूंघत पहुँच जाते। और कान देखत हो, सूंघत सूंघत तोरे लगे चली आई। दाल भेज देबै, दाल पूड़ी बनाई ना आऊ। जैसे लागत कभऊ खाए नहीं है कुछ रे। हे अम्मा हो, लागत कभऊ पाए नाई यहू तू। जब से आई हैं खाइन खाए, खाइन खाए, मारे हैं एकदम जीव बिवाए दे हैं। समधिन। अरे जा तू हर जीव बिवाए हो, जहाँ जहाँ जाए तहाँ तहाँ सूंघत सूंघत पहुँच जात हो। जैसे माछी। जितने हम जीव छोड़ाई थे उतने तू हमरे चिपकी आवत हो। हटे। कुल बनाई बनाई खाए है, खियाए है। तो का करी? अरे खाए हो तू तैसे ललातू न। हे अम्मा का सुनावत है, तब जाई अपने बिटिया कहाँ बनवाई? हाँ, जा अब अपने बिटिया जा उन्हीं से बनवावा। जा हटा। ये बलवा दे दे तू ना। अरे समधिन कुल मांग लेता है, देखत नहीं है वो। कुल चीज से भरी पूरी है तो का मांगत हो? अरे समधिन रच के हम पहले ही थी। ये हमरे लगे बैठ जाथिन त हमरे खजुआए लागत है, पता नहीं का हो जात है। बिटिया है, जा तू लइ ले। अच्छा, तो ई बताओ, तू हमरे लगे का आऊ है, ई बताओ। चुप रहो रे। ये देखा समधिन। जा तार बिटिया बोला, जा पी ले बिटिया के। जा उठ के। जा। हमरे लगे जिन आवा करा। देखा था, ढकेला था ही ने, भाई ढकेल के हमहू चली आऊ। हाँ, ढकेल देता ही नेस की जैसे गिर जाता ही। अपना नहीं ढकेल पात रहू है। जाए दे, अपने घरे आई हैं, सोचित है, जाए दे, संकोच करत है दुलहिन, हमार एकदम जीव वाले। अब बड़कस कह दे, भेजे को भेजे, नहीं तो हमहू जाते नहीं। ए अम्मा हो, कब ए जाई, हमार जीव छूटे। एक तो दीदी बोलाई लेही अपने अम्मा ने, जाए के नाम ही न लेही। और सबके माई ऐसे रहथिन, ऐसे तोहर माई हैं, 1 घंटा भी ना आवतिन, पानियो ना पीतिन बेचारा। बिटिया से हाल चाल लिहिन, मीठा लियाइन, हमई दिहिन, चली गइन। अब इनकर माई पतोहू के अपने बिटिया के देही। कहत हइन बिटिया के दे जात है, हमई ना दिहिन। जो मिठाई लियाए रहिन, कैसे लइगन अपने बिटिया के उठा के दे दिहिन, तोही दिहिन है। एक तो सड़ा गला लइके आइन रहिन, जाए दे तो वो खुदे ललात खाए बिना धाई है, ई धाई हाउ फरमावत है, जीव बिवाए बा। एक काम कर, जैसे बिचवा वाली चली गई ना, वैसे तहूँ नैहरे चली जा। हमहू जाता ही अपने नैहरे। तब हम अकेले रहब, ओलरी रहबे, तब मोटका देखा बनवत खियावत। हमार हाथ देखा केतना पातर होइ गे, दुबराइ गे। अब न मोटका माई खाली बैठी रहे। चूल्हा मुड़ी ना आए रहे, तो फुसलाए रहे। कहे, "हे भाई, हे दुल्हनिया, हे बनाइ दे, हे दुल्हनिया, हाउ बनाइ दे, हमार माई पकौड़ी खाए, 1 किलो पियाज लिया।" दौड़ी गयो लियावे। अम्मा। तोहई आँख देखावत ही तब, ई बे आसान आसान काम देत रहे, तोहई कहत रहे खिचड़ी ना। तोहई कहत रहे ना, जब जीजी जात रहे ना, हमहू भेज दे, तू का करे रोक लिहू तब? तब हम ना जानत रहे इतना परेशान करिहीं। एक तो खटाई खटाई मार जात है, हमार हाथ देखा गन्हात जैसे। जो तै घरे। हम जात ही अपने नैहरे, तू ही रहा जा। जो तैयार हो तहूँ चली जे, निकल जे, तब इनकर मोटाई पचे। अपने माई के बनवे खियावे जेतना तो मालूम पड़े रोज बड़ा फुलौरी। मारे हैं सच में जीव बिवाए गए हैं, ऐसा समधी तो हम न देखे बहिनी कबहूँ।